होत बा, कैसे होई गया बा? जवन है। का हो काका? चला जवन है देख ले, कतौ भैंस ओस देखत आ, सरिये कुल खा लेन बाटे। हाँ, एकाक सोचत है भैंस ओस बांध उठाई। सही कहत है। जवन है भैंसी ओस रख उठे, दूध हो जवन है होइ जाए, चाय पानी भी दो। हाँ। अब जैसे कहा, अगर जैसे एकाक चला, क्योंकि ये देख उठे, माल कतौ सटे पटे तो एकाक ले उठे आपन। कहाँ देखबा? देखे तो चला, केहू जवन है, नहीं बलई के आकस बतिये भर है। जवन है, कालियागंज कोरिये चला, कतौ चल जाए। चला तब। देख उठे के जान केहू मिली उली जाए। चला, देख लिया जाए, का करे। पहले चला कोलई, उनका चल जाए। चला। कोटियो ओटियो पहिन ले, मान लो देर लपेट होई, कैसे का होई। हाँ, ठंडी लागत ना। ले ले कोटियो ओटियो। पहिन ला, जरूरी है। आवा, चला, चल जाए, देख जाए का हाल बा। चला, देख ले। रुका यार, अंगौछी ले ले हमार। ए, अंगौछी लाओ रे। जल्दी लाओ तो। का अंगौछी? पता न का करत रहत जात है। कहो तब कौने उठक भैंसियों की का कैसे कुछ सोचे ओचे है? अब का बताओ यार, चला देखा जाए। कौने साल, कौने वैरायटी का कैसे, हमका कुछ बातों पता ना, हम सोचे के बांध ले। तेरे दुआर ले बा। अब देखी, हे बोलाए रहे, डॉक्टर वॉक्टर आई हैं सारे। हाँ, ओकरा तो पता है। बोलाए रहे, कहें चला आया, देख ले आया, कुल गायन गोरू हैं जौन है। चला देख ले। कहें देख ले जाए, अब चला भाई देख जाए तो। का हो गोरू पलागी? अबे रुका रहा, कोरवा डाल ले तब बतला। अरे भाई, बहुत ऐंठे थे राजू। अच्छा। अपने आप लगावत जात है। अरे भाई, खेती यार, हाथ गन धरे, हाथ गन करे रे। रुका, सुन ले। धारे भाई ऐठी हैं, ये जानता है। तो भाई जेकरे रहा सफाई दिखावत है। देखा था भाई, आए के बाद पानी मीठे ना पूछे। का बतावा? अरे जवन है, हम सहे आए रहे। तुहिन बताए जवन है। ये अपने हिसाब से। भैंसिए? हाँ, जवन है, हमार से सरिये खाली रहे। हम से सोचे जवन है, खेलाई के बांध ओन ले, खियाए पियाए के जान हमरो से उ हो जाए। हमरे खिए खुदे के भैंस बाटे। अरे यार, काका बताए रहन, कहेन उनके खिए चला जाए। ढेर गोरू हन उनके ओरिये, जवन है देख ले। का बा काका, का बात है? ये भैंसिए ले ही आई हैं। भैंसिए ले ही आई हैं। दे दिए। 35,000 रेट आए भैया। अरे भाई, तो पहले नूर जम के बतावत है यार, दुधवा उबा का हुआ रे भाई? दुधवा अरे राजू, ये दुधवा दिखावत है, देखा था ये। हाँ, देखत ना ये, दुधवा देखा पहले। अरे थना दुधवा हम देखा था राजू, 35,000 ऐसे ही आवा है। ठंडी के समय में 5.5 लीटर दूध देत है। कुछ ना देत और गर्मी के समय में 3.5 लीटर दूध। कहो, ई बतावा है, ये नान भरे भैंस बा, ये 35,000 बतावा था। लेके इतना ना, इतना लेके तू बतावा। अरे यार, अस्तनवा तो एकदम जुआन जनात बा। जुआन बाटे ही, समूह बता, बता। जब दुधवा गारे खो, तू अपने आप टाइट हो गया। खियौता ना है क्या? अरे खियावत हम बाबू, खियावते अरे ना बताओ। उधर है भी डाइन। एक दाईं जवन है, आवा लगा देख उठाई हो। हाँ, देख ले। का बा, कैसे बा जवन है। देखा, पुछिया दिन जाया। मारत ओरत ना। शरीरिया दिन जा, थनवा जा, दुधवा पे। अरे राजू, दुधवा का हुआ, देखता 35,000 बता। अरे राजू, केवल देखात बइसे उ। कहो। मत राजू। ओसी कम देहा वह दिन। हाँ। ले चाहे दिन ले। अगुआ पिछुआ देख। हाँ, देख ले। कैसे हो? हम भैंसिया सही लाद, ये दमवा ढेर आदस बेटवा हमका जमत ना आवे। अब और कतौ भैंसियो ना आज दमवा ये ढेर लगा। का पुछिया देखा था, पुछिया दिन देखा, दुधवा जा हम कहा था। कहो, ई बतावा। अच्छा, निहोरा दिन ले खोला ना जा, अपन जा रास्ता ना पर बताई साफ हम। जवन है भैंसिया सही लागत, ये दमवा को ढेर लगा, तो ई बतावा। दमवा 35,000 से एक चवन्नी न कम करिए बाबू हमरे, बताइए। काहे के भैया, ऐसे ना, काहे का? अरे राजू, 35,000 देखा था, फिक्स रेट बताइए। लाख भैंस मानत है, लेकिन कुछ समझौता होत है कि नहीं? ना, समझौता बाबू नहीं कम करिए, करिए ना, हमारे बस अरे यार, ऐसे ना किया जाता है, ना, ना। समझाओ। अच्छा, ई बतावा। पछुआ लखाता है राजू, अच्छा, ई बतावा। केतना कहा था, 5 लीटर दूध देत है? हाँ, 5 लीटर दूध देत है। चला, दूधवा देत है, औरो कुछ देत है? अरे, और का लेबा? दूध दे, गोबर दे, मूते रात भे, और का लेबा राजू? अच्छा, खात है का, ई पहले बतावा। अरे, वही किस का खाद, भूसा, को दाना, ये पानी और खाद। केतना खिया दे, ज्यादा जौन 5 लीटर दूध दे दे तो का सही। देखी लग जावा, केतना तू खियावत है। देखा, अगर कुछ समझौता करा तो ले चली बानी बाबू, बहुत है। केतना हमरे कोर दाना केउ खियावत ना, एका जान ले। गाँव भर में सबके जा भैंस देखे आवा, सबसे सही भैंस ये बिया, जा देखे आवा। बाबू, हमरे से बहुत भैंस देखे, भैंस देखत देखत बुढ़ाई आई के। बुढ़ाई आई के ले कोई बतावे ना, ले तू बता। बाबू, ये सब भाई वही पे इनका सबका जापन रास्ता ना काका देखा, काका देखा, बिहान भैंसिया ना विश्वास जिन करा, इतना खाली ना, ये बे दू दू गाय बाटे, ये बे दुहे हुए बाटे। बिहान भैंसिया नजरियाए दे, जो 500 ये देत बा, उहो बंद हो अरे चला, तोहरे बाबू देखत है, हड्डा चला गया ना, पुनः अरे बाबू, जिंदा भैंसिया जा, भैंसिया पे। भैंसिया पे। देखा था, ये देख लब, ये दूधवा बाबू ना देंगे, भैंसिया चला, अगर हमका बन्हैन खोए ना, तो हमका बहुत भैंस मिले। आज 5 दिन से घरे जाए जाए कहतन, भैंसिया बेचवइया ही, बेचवइया ही। आज आवत गए, रात देखा था, ये नौटंकी है, ये कर सके। ये सब ले ये ना, अपन समय झूठे खराब करना, चला तू झगड़ो को। हम तो जानता, पहले समझ गया, जब आए के बाद से मुँहे ना बोले, भैंस का बेचा जाइए से। जाए रे भाई। कहो है, ये भैंस है, 35,000 भैंस देता है। छीमी दिखाता है, देखा ओकर। अरे छीमिया दिया, दुधवा जरा दे, छीमिया मार दुधवा। देखा जिन, नहीं तो नजरिया दे, देखा जिन जा। लेके तू बताओ, देखा जिन जा, नजरिया ये हमार भाई। जानते हैं, इनकर से मनो ना दे के। मन बात आ सब लेके मना ही नहीं, सही बात ही है। अरे राजू ही भैंसी 35,000 लगाया। अरे तो राजू बहुत ज्यादा ना लिया के बा। 40,000 रुपये तक जात रहन, हाथे धरा रहा, लेकिन देह अब भाई, अगर ये सही भैंसिया होत ना, 35,000 ना, 60,000, 70,000 तक जात। हम का कहते, 40,000 रुपये बाबू खातो धरे रहन, लेकिन ऐसे फेंक देन, लेहन नाई। अच्छा, चला ठीक, हम शहर च बतलाई ले। तो का कुछ आपन समझ के मनाई देत बा, त तू सब का महंगा देत बा। इतना दिन जौन है, या ये रात गए, तू हम सोचे चली बांध चला जौन है, तो कैसे कहा था यार, भैंसिया देखा था इतना बढ़िया। जमत ना हमका यार, भैंसिया तो मान ले जैसे छोट मोटवार एकदम, सोचे बांध ले कैसे यार, बहुत, कह के। बहुत चुचकी दिखा रहा भाई, देखा था बुजरी मरी परी बात। यार, ना, ये हन लागत बा, हड्डी, हड्डी देखा था यार। कहा था तो ना बाबू, अरे ससुर बाबू खुद ही मरा पड़ा था, हाँ, हाँ, का की? जौन है। खुद खाई काटते ना बाटे, हाँ, ओका झोला का की, भाई, मारा सारे। जा यार। तोहरन जाति उनका सब छोड़े ना, कहत रहन तोहरे बबुआ ही ना आई खाए पाए। मैं का जाने सारे? बतावा, इनकी एक मार होई तो मार हो जात, सही नात बात हम छोड़ी थोड़ी हम। तू देखत है, हम एका खियावत पियावत ही। अरे खियावत पियावत देखत एकदम नून हो गया, गल गया एकदम। गल गया ही। देखा ही लिया ना आई है। और उन्हें सारन का जाने कुल। हाँ? आई है ना। कहतन भैंसी ना खिया है। गल के एकदम नेनुआ हो गया है। तो जवन है, आवा, हम मिल ले जाई। हाँ। तो का कहा था भाई, ये पाड़े ओड़े की नहीं? ना पाड़े। तो कितने में लाई जाए? भैया, हमारे बाबू के वहाँ बीपी लो हो गया, तो वहाँ जानता, वहाँ भी दिक्कत खड़ा हो गया। ए भैया, तू जानता, तू चला घरे मर जाऊँ के बाबू हमसे ना बता, चला हो। ऐसे बोला था, जैसे जो बाटे खरीद हाँ, वहाँ बीपी लो हो गया, वहाँ वो आवा, हमार और दे, कौन मतलब नहीं के भैया, तू सब लेना जावा, जा, जा घरे अपने। एकदम भाई, जा, जा। दूसर भाई बात भाई, अगर ले कोई ले, ले कोई ले। नहीं, चला ठीक। ले कोई ले। अरे, कोई ना चाहिए भाई। माफ कर दे, माफ कर दे। जा भाई। का है भैंसिया के? बहुत दुआर इतना देर से ये खा तो उतना ही जाते हैं। कैसे भैंस मिले? वाह, खाए तो ला, पता नहीं का बताओ है। वो खात बा। बतावा तो है। पानी चलाया था। चला, जा, लेके जा। पानी चलाया था। ले, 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 लेके चला घरे। दूसर जा, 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 चावल हमका तो भैंसी ही चाहिए। ये मांगो हो गया, तुम्हारी दिक्कत हो गई। जा, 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 सारे। बैठे, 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 जा। के पैसे नहीं जाते, भाई। हो गया, बैठ, बैठ गया, भाई। आज ये सारे चला के नहीं तो भाई, सतिया जब तो का। हे भैया लोग, अगर तनिक वीडियो ना अच्छा लाग होय, तो तनिक लाइक और सब्सक्राइब कर दिहा। और हाँ, और बेल आइकन दबाओ।